बाबू। हाँ बेटवा। बाबू, हम पढ़े वढ़े जाब ना भाई, हमार पढ़े वढ़े के मन नहीं कहत है। अगर तुहका पढ़े के हुए तो हना लिया बैग, अब तू जा पढ़ा, बाकी हम पढ़ब वढ़ब ना बाबू। तो बेटवा, तोहार पढ़े के मन नहीं कहते, तो का करे के मन कहत बेटवा तोहार? बाबू, हमार मन कहत कि हम दिना भर घूमे। दिना भर घूमे? और का? चला ठीक है बेटा, वहू के दवाई है हमरे लगे। आय? हाँ, चला। अभी मजा आएगा ना भिड़ू। बेटवा। हाँ बाबू। चला वो वाले गाँव में चला। बाबू, अब कौनो गाँव में चलते, अब तो चला चलते घरे। काहे का? अब हमार मन नहीं ना घूमे के। बस, हवा निकल गई। अब घूमे के मन नहीं ना? नाही बाबू। कहत तो रहा बेटवा कि हमार बहुत घूमे के मन कहत है। हाँ। चला अब घूम लिया बेटवा। नाही बाबू, हम बिहान से रोज पढ़े जाब, एको दिन नागा करबो नहीं करब, आई तो रोक हम पढ़े जाब बाबू। नाही बेटवा, तू घूम लिया। नाही बाबू, अब तो चला चलते घरे भाई। चल अच्छा फिर, चला। अब हम घूमे के नाम न लेब बाबू। रोज जाबा पढ़े? रोज पढ़े जाब बाबू। ठीक है, चला।